ऐसे कुछ चटक मटक बनाओ, केउ ना केउ टपक जाए। गोबर लगाई लो, नहीं तो नजर आई जाए खाना। और मेहरारून के लड़िका पकड़े के नाहीं चाहिए। का करी बहिनी, जीव बहुत कचाई गवा। अब कहत है आओ बनाए के जल्दी आओ। अब जल्दी जल्दी बनाए ली, चली खेते देखी का करत है। आज दाई उजाई कुल बड़ा राम दे लुआचा है। बड़की जिज्जी हो। ओहो, जैसे कुछ चटक मटक बनाओ, केउ ना केउ टपक जात ही नाई कहिया। यही से झिनकू बप्पा कही था कि दरवाजा लगवाए दो, लगवाए दो, लेकिन सुनते नाई। हाँ ललका बहिनी, आओ आओ, ये बनाई था खाना, भीतर है, आओ। अरे बड़की जिज्जी, आज कुछ नीक निउर बनत बाटे का? अरे ललका बहिनी, गउँवा भरे महकत रहा का? अरे जिज्जी, हरिया आयन तब खिड़किया दाई महका, तो हम कहन देखी जिज्जी का बनवत हैं आज। बैठो बैठो ललका बहिनी, गोड़वा धोए है कि नाही? हे जिज्जी, अब तुमसे का झूठ बोली, गोड़वा तो नाही धोएन है, लेकिन है किनरवा दाई बैठ जाइत है। अरे ललका बहिनी, काव कही, उहे रोडवा तू धइके आवत है, आ वही खड़ंजवा पहिया कुल लड़के कुल्ला पानी किहा रहत है, कुल मनइवे थूके रहत है बहिनी। अरे हमरे विश्वास नहीं परी, यों यों फोलका निकरत है मुँह महिया। अब हमरे तो छोड़ो बहिनी, तोहरे बड़े जने के जवन एक एक पसर के फोलका निकरत है। हाँ जिज्जी, हाँ, जैसे जेकरे ई नाई पचत वचत है और हाथ पाँव नाई धोतिन तो फोलका वोलका पर जात है जिज्जी। अरे बड़की जिज्जी, काऊ बनवत बाटी, आज कुल बहुत महकत बाटे। हे ललका बहिनी, ये फुलौरी के तरकारी और भात और धमकिया रोटी बनाइत है। अरे जिज्जी, तब तो धमकिया रोटी बनावत होई, तो का पूछे है, वह लाल लाल रोटी कि राम दे जीव मन कह दिया था खाए के। अरे ललका बहिनी, तो वैसे कह दियो खाए का तो का घुमावत हुई यार वार। अरे जिज्जी, तहार फुलौरी के सब्जी ना देख के हमार मन बहुत कहा था खाए कहिया। का करी ललका बहिनी, आज तोहरे बड़कनू कहिनी कि धमकिया रोटी बनाए ढारो, फुलौरी के तरकारी बनाए ढारो। अब हम चली थे खेते, सरसों वरसों बोइत बाटे, और तू बनाए के झटपट लेके आओ खेते, तब बहिनी वहाँ जल्दी जल्दी बनाई थे। तो ललका बहिनी तू बैठो हमरे घर, ये कुकुर उकुर रखाओ, भीतर हले न पावे, और हम दई के फौरन आई थे। नाही बड़के जिज्जी, खैकवा उठाए कहिया सिकहारो धई दियो, और चलो हमहू चली खेतवा। ठीक है बहिनी, अच्छा चलो चला जाए। अरे बड़की जिज्जी, अरे ललका जिज्जी, दोनों जनी कहाँ जात हो दादा? हे दखिनहा बहिनी, हे तोहरे बड़े जने खरती खाना लेके जाइत है, आज बवाई हुआ था सरसों वरसों कहिया। अरे दखिनहा बहिनी, कहाँ गई हुई हरिया? हे ललका जिज्जी, है गए हन छगड़ी खुटियावे। अरे बड़की जिज्जी, ई काऊ धरिया है ढकियावा में, बहुत महर महर महकत बाटे। अरे बड़की जिज्जी, यही के नाते कहे रहन ढकियावा में गोबर लगाई लो, नहीं तो नजर आई जाई खानवा। अरे ललका जिज्जी, का हम खानवा नहीं खाए बाटी का? नजरिया आवत चली थे, और तू तो बड़की जिज्जी के पीछे में लागू खाए के मारा। देखियो, देखियो, दखिनहा चढ़ी गई, चढ़ी गई दखिनहा। अरे दखिनहा बहिनी, अबहीं ललका ये बतुआते रही कि आवे दो दखिनहा का जो नहीं, हम गुस्सवाई देत बाटे। नाही जिज्जी, ललका जिज्जी वैसे बातें की, इनके बतकहिए निराली रहत है, तो का करी जिज्जी? अच्छा जिज्जी बताओ, का धरे हो दौरिया में, बहुत महर महर महकत बाटे। हे दखिनहा बहिनी, हे फुलौरी के तरकारी और भात और धमकिया रोटी बनाए रहन, उहे लइके जाई थे तोहरे बड़े जने खरती। अरे हमार जिज्जी काव कहा है, यह गैसे के जमाना में यहाँ तो धमकिया रोटी खाही का नाई मिलत जिज्जी। अरे उ जमाना चला गया जिज्जी, जब चूल्ही पर बनत रहा, लाल लाल फुलाए फुलाए खाए जात रहा, बहुत नीक लागत रहा राम दे। तब तो सोन सोन महकत है जिज्जी, हमहू के दो रोटी खवौतियो। देखियो, देखियो, आई गयो ना वही बाती पहिया। अब यही तोरे पाँव के खवाई दे, का करे लेके चली बड़े जने खरती, और का करे सुखे खरती। देखो ललका जिज्जी, हम बड़की जिज्जी से कहत बाटी, और बड़की जिज्जी हमें नाही नाही करी है, ई तो हमें पूरा भरोसा है। अच्छा ठीक है दखिनहा बहिनी, काहे ना खवाइब दादा, आओ घरे आओ, खवाइब, ई तो लइके जाइत बाटे तोहरे बड़े जने खरती। आओ, ज्यादा धरे नाई ही, चार ठो रोटी, थोड़े का भात है, आओ का बोलत है, थोड़े तरकारी है, तब आओ घरा तब लागे खवाई। हाँ जिज्जी, ठीक बाटे जिज्जी। अच्छा जाओ जिज्जी, दई के आओ जल्दी से ती, आओ, आई थे तब लगे घरे तोहरे। अरे सुखे, तनी मर्दे सामी तमाकू माकू ठोको यार, तू तो खाली लागे हो यही महिया। अरे निरहू भैया, मारे भूख के लाग बाटे, और वहीं भौजी लोग नाई आई खाना लइके, और तू कहा था तमाकू माकू ठोको, मारे भूख के मरा जाइत है। यही के नाते कहावत कहा है कि हराहे का हर और मेहरारून के लड़िका पकड़े के नाई चाहिए, नहीं तो जल्दी लेती होती नाई हुए। बड़ी कहावत ही आवत है, चार हराई घूमे का पर नुहुरा जात है, गोड़ गोड़ बटुरा जात है, ऐसे बड़का बहादुर बनत रहे हो। हाँ, ऐसे का करबो जाए के बे? यार हर घूमबो खाली, चाट पकौड़ी के खेरे खेरे पाई भौजी भौजी कह के, और तो कुछ तोहरे आवत नहीं। अरे निरहू भैया, ऐसे चार दिन काम खाली लइ लियो हमसे ना, तो हमार अँतिया अँतिया सुड़ुक जाई। अच्छा रुक यार, गोहराइत है, धीरज धरत है। अरे झिनकुआ क अम्मा! लागत है भैया तू नाहीं खाए हो का? रहे दो, ना बोलाओ, नाहीं तो कहूँ बैलवे चौंकी जाए। अबे तोरे से हम चौंके नाहीं पाइत है, तहीं बोलाओ, तहीं अच्छा बोलाओ। भौजी हो! हाँ रे, तोका तो चीनी मिलिया में चला जा, तोका ड्यूटी लगाई दिए हैं। सायरन बजावे, भोंपा बजावे का, आपन सायरन बंद कइ के। उनसे ज्यादा दूर तो तोरे उजिया जात है। अरे जाओ निरहू भैया, तोहू जस बात करत बाट्यो। देखत ही सुखवा, देखत ही, ई टाइम होइ गए, अभी तक के खेते में देखाए नहीं परी हैं। और गपछई छाटत रही हुइहैं चार मेहरारू महिया। हाँ, यही नाते हमार झगड़ा होत है, रिसिया लागे रहत है और टेढ़ बेढ़ पूरे मुँह से निकल जात है हमरे। अरे भैया, इनके सबका तो सोचे के चाही कि लाओ झटपट बनाई के पहुँचाई देई खाना दाना खेते महिया, लेकिन अब काव कहे। हे झिनकू बप्पा हे! का हुआ है? आइ गयू? चलो सुखे, खाइ लीन जाए। चलो, जौन कुछ नीक बेकार आए हुआ है। अरे निरहू भैया, हम्मे खरती आए है तो कुछ नीके आए हुई। तुहें खरती तो चाहे जैसा आइ जाए, चाहे जौन चीज आइ जाए बनि के। अरे हाँ, सो तो सगल का होबे करो। चलो खाओ जौन कुछ आए हुए। लागत है जिज्जी बड़े जने गुस्सान बाटे। आई गुस्सान होइहैं, का करी बहिनी, बनावत बनावत देर नाहीं लागत है, बताओ ही। अकेले कुल इंतजाम करो, ओकरे बाद अकेले कुल पुराओ तो टाइम नाहीं लागी बनावत। हाँ जिज्जी, हाँ, अक्सरुआ मनइन का तो जान लियो, यह हाल ही होत है कि कुल पहले इंतजाम करें, तब फिर बैठे चूल्ह बारें, तब बनावें। अरे अइबउ कि तोहरे सब वहीं रहबउ आज? ई अतना देर में आयु है, का करत रही सुबेरे से अबहीं तक? का करत रहन का, मने खाना ना बनावत टाइम नहीं लागत है? वैसे उ का बता खेत जोतब, लुबुर लुबुर जोत लियो। अच्छा, खेत जोतब आसान हुए? हैं? ते जोते के परे बे दुइ हराई चलो, बे देखो बे मोटैया कुल झरि जाए, बैलन के पिछवा चले के परे। बड़ा इन्हें आसान लागत है। मोटाई वोटाई ना निहारो ना, इज्जत उतार लेबे के बात तू जान लियो, हाँ। हम्मा अंट संट ना बोले के बात तू जान लियो। इज्जत उतार लेबू, इज्जत उतार लेबू, तोहार इतनी हिम्मत, तू बहुत बढ़ि गई हो, ले आओ। अरे मोरी मइया रे दादा। अरे हे निरहू भैया हे, अरे भौजी मर जइहो दादा। अरे बड़े जने छोड़ दियो दादा, छोड़ दियो बपई, तोहरे दोनों जने तो महाभारत करे लागत हो, हाँ। अरे भैया छोड़ो दादा, मर जइहे तोहरे सब तो बहुत कचवाए हो। जाओ दादा, का कहे छोट छोट बात खरती, ये सब महाभारत कइ ढारत बाटे। छोड़ दो, छोड़, छोड़ दो, बहिनी, अब हम चली जाब, अब हम ना रहबै। ये बहुत इनके दिमाग खराब है। जाई थे कहूँ बूड़ धसी मरब, लेकिन इनके साथे ना रहब, फैजा डालू के साथे। बहुत ये बात बात में हमारी इज्जत उतारे लागत है, उतारो इज्जत, अब बताई थे तुम्हें हम। हाय रे हमार दादा, बड़ी जनी के अखिया रे बपई काव कहई। चलो बड़ी जनी, चलो घरे चलो, चलो बाहर चलो, चलो। अरे हाँ, ललका बहिनी काव कहै, खाना जल्दी जल्दी बनायन के अन्हे लइके जाई दे आई। अउते भरे में बलबलाई जात है ये बहिनी। अरे भैया, काव कहे तुहें रामदेव, बहुत खराब आदत तहार है। अरे नाही सुखे, हम भूखे रही चल जात, हमरे खातिर देर करती कौनो बात नहीं। एक तो तय मेहनत की है, तय भूखे ही रहे, हमें तुअर भूख नहीं बर्दाश्त भय, सोच बात ही है। और ओकरे बाद देखत हो, कहत ही बे तोहरी इज्जतिया उतार लेबे, ऐसो भला बोले के चाही? भैया चाहे जौन केहो, लेकिन ठीक नाई केहो, मेहरारून के ऊपर हाथ नाई उठावे के चाही। और चलो अब चला जाए घरे, चलो, चलो अब बोए जोती भाओ, चलो होई भाई। अरे चलो सुखे, चलो घरे चला जाए, उठाओ ये कुल सामान, चलो चला जाए।